चलिए, चलिए। यार, रास्ता उस्ता नाहीं बना रहा का? सांसद जी, अरे दादा। सांसद जी, चला जल्दी, जल्दी। के है भैया? सांसद जी हैं, चुनाव लड़त हैं नए क्षेत्र से। अच्छा। अरे, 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 अरे। जय राम। अरे, अरे। खुश रहा, खुश रहा। ध्यान दिया कि नहीं? ठीक बा। मिठाई उठाई लेके आई है? मिठाई तो नाहीं लिया है। चुसबा। कहो। हाँ सांसद जी। ई बतावा, चुनाव नजदीक होइ गयो अब। हाँ सांसद। सब प्रचार करते हैं घूम घूम, और हमरे वाले में कहाँ गायब होइ गए हैं? खाली दारू ठीका के लाइसेंस ले आई हैं कि खाली मुर्गी और मुर्गा के दावत खाई आई हैं? सांसद जी, प्रचार हमहू सब करे के पड़े ना। बिल्कुल, मालिक फोन लगाओ तो। मालिक, अरे सांसद जी, आप माल पटा रहे हैं? बात पूरी की तुझसे बेकार हो गया यार, माल पटावे वाला बात ना होती यार। अच्छा, अच्छा, तब? वो जौन पिछली बार प्रचारवा में आए रहा, हाँ। मनैया माले माले नाव रहा, जानते कि ना? जान, जान, जान। ओका फोन लगावा। उठ गई का? हाँ, उठ गई, बोले। हेलो भैया, नमस्ते, नमस्ते। भुला गया? चुनाव नजदीक हो गया, लम्बे लम्बे फिरत है, दूसर पार्टी पकड़ लिया का? हाँ? आवा, आवा, आवा। जल्दी पहले ऑफिस में आओ, 10 बजे मिला, तो ऐसे कोई जाए, कोई यार। ग्रुप में डाले रहे, 10 बजे सब जने आओ, चुनाव नजदीक हो गया, प्रचार करे के बा। तो लम्बे लम्बे फिरत है। हाँ? आओ, आज बात घरे ना जाए, वही कार्यालय पे बाटी चोखा कुल लागे, यहीं शाम के खा, यहीं पिया, यहीं कुल करा। अगर हम तो सब यहीं ऑफिस में। बिहान फिर सवेरे एकदम रन रन एकदम तैयार हो सब जने। ओ भाई, जात घरे तो बैठ जात घरे। चलो जल्दी आवा, आवा। आओ, हम इंतजार नहीं करब, हम जाते ही, फिर जाते ही। ला, ला, बड़ा, चला। सांसद जी, माले आवे कह रहे ना बे, नहीं क्या? हाँ, कहत रहे न यार भाई, 1.5 घंटा हो गया। अच्छा, ये आवत है ओ माले। सांसद जी, प्रणाम। भैया, प्रणाम, प्रणाम। का भैया? हाँ सांसद जी। पार्टी वार्टी बदल गई, काम है लगे? अरे सांसद जी, तोरे बदौलत जियत खात है, पार्टी ना बदले है। नहीं तो बतावा, तब से के 1 बजे आवत है हमका। सांसद जी, गलती हो गया। अरे गोड़ धर, अरे, सांसद जी के। अरे ठीक बा, अब कितना बेड़े इतना लागा हमका। नहीं सांसद जी, कॉलोनी दिया, हमार चकरोट बनाया, कुल तोरे बदौलत बा बाटे। हम तोहार एहसान कबन भुला सांसद जी, क्षमा, क्षमा सांसद जी। चला ठीक बा, लेकिन सब ध्यान दिया। चलो यार, टाइम बहुत ज्यादा हो गया बा। अब उसे 10 बजे कह के से 12 बजे आवत है, अब तुरंत चला, 8-10 गाँव कवर करे के बा, चला। सांसद जी बैठे। बैठो, बैठो, सब जने बैठो, बैठो, बैठो। भैया, आगे रास्ता ना है, यहीं उतरे के पड़े। आगे ना जाए लेब का? नहीं। सांसद जी, आगे रास्ता ना बाटे, तब यहीं उतर के इंटर कर लेवा जाए गाँव में, गाँव में बगलिए दिखात बा। चलिए, चलिए। सांसद जी, बरम बाबा है। अच्छा। एक बड़ी मान्यता बा, इनकर आप आशीर्वाद ले लिया, केउ हराई ना पाए आपके। आइए सांसद जी। दोहाई बरम बाबा की, जितावा आपकी जाए। हमरे सांसद जी के जितावा बरम बाबा। 5 किलो लड्डू चढ़ाओ, जीत जाई तो। अरे, बहुत ज्यादा बोलत है यार। 5 अरे किलो। सांसद जी, अपने खजानवा में से दे दिया। अरे गजब का है, 5 किलो इकट्ठा ही। अरे सांसद जी, जिताई देही बरम बाबा, 5 करोड़ आवत है ना एक एक टेंडर में। अरे तो आवत है तो का 5 किलो लड्डू नहीं चढ़ाई दी भाई? बरम बाबा क्षमा किया सांसद जी, आप बारे में जानत नहीं है। यार रास्ता उस्ता नहीं बना रहा का? सांसद जी उठा। अरे दादा हो। उठा सांसद जी। अरे यार, ई मेड़े वाला जगह तो हमसे बतावा, क्रिस्टियन हो जात, सदरी खराब हो जात बा। अरे सांसद जी। सांसद जी, बड़ा पातर मेड़ बाटे, कुल गाँव वाले काट लिए थे मेड़वा जाना है। हाँ तब, लेकिन तुम्हें लिया उस पहले बताओ क्या था यार, हमें ना मेड़ टाड़ सही करवा दियो तब आई होई। सही कहा था सांसद जी, लेकिन ये पूरा आपे क्षेत्र है, यहाँ ना 90% ना झारा झार आपके लगे कुल वोट पड़े। गाँव पहुँच गए, नारा वारा लगा हुआ है। हमारा नेता कैसा हो? खा पी करके मोटका भैंसा हो। हमारा नेता कैसा हो? ए भाई, तुसे कैसे मोटका भैंसा हो, का कुछ कहत है? अरे सांसद जी, जबनिया लड़फड़ाइ जात ना। चला, तुसे बेढ़े पे लाग है। गई सांसद जी हाथे से। नहीं सांसद जी, सांसद जी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। सांसद जी, चला जल्दी जल्दी। के है भैया? हाँ? सांसद जी हैं, चुनाव लड़त हैं नए क्षेत्र से। अच्छा। अरे, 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 अरे। जय राम। अरे, अरे। खुश रहा, खुश रहा। ध्यान दिया आपकी दाई। ठीक बा। मिठाई उठा लेके आई है। मिठाई तो ना लिया है। चुसबा? चुसबा भाई? अरे बच्ची, अच्छा, चूस लेबा का? हाँ। अच्छा, अच्छा, सांसद जी दूसर कुछ समझ ले रहे हैं। अच्छा। चल अब चला। जितावा, ई चूस वाली फैक्ट्री तोरे बगल हाँ, लगवाई दे। ठीक, ठीक बा। चला, सब साथे प्रचार करवाई लेवा। चला, चला। हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? सांसद जी, देखा था माहौल अपन। अरे, बनाई दिया, बनाई दिया कि एकदम गदगद हो गया जी, सांसद जी। अरे, गद्दा हो गए हम। अरे, तो हराई न पाए, देखा था पूरा क्षेत्रवा यहाँ पे, समझा? एक कागज मिलना। अरे, नमस्ते, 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 नमस्ते। आपके क्षेत्र से सांसद जी चुनाव लड़त हैं। हाँ। बहुत जुझारू प्रत्याशी हैं, इनका बहुत भारी मत से आप जितावा। आपके नलका कॉलोनी जवन कुछ न होए, हर चीज मिले। ठीक बा, जीत जाएंगे। पेंशन पेंशन कुल बनवा दे। और सुपारी खाता ना, यहाँ आरी बगले सुपारी फैक्ट्री लगाई जाए ही, जाए के आपन एक बोरी लेके चला आया। हाँ, ठीक बा, प्रणाम, प्रणाम। नमस्ते। हरवाओ चक्कम पर आहा का? सांसद जी गोड़ धरा। बाबूजी, नमस्ते, नमस्ते। बाबूजी प्रणाम। बाबूजी, ए सांसद जी हैं, तोरे क्षेत्र से चुनाव लड़त हैं। अच्छा भैया। जिताई दा, बहुत काम करवाई ही। हमार कुल काम भैया उहे लैट्रिन के पल्लवा ना सही रहता है। अरे सांसद जी हैं, लैट्रिन के पल्ला के बात करता हूँ, हवेली बनवाई दे ही। वही बनवाई दे लैट्रिन के पल्लवा बस। अरे भौजाई, इतना काम करवाई दे ही ने, पागल हो जाबू, समझ न पाबू, आगे से करवाई, पीछे से करवाई, दिमाग के न काम करे, कवन काम करवाई। चला ठीक भैया। का सांसद जी? अरे बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अरे का गड्डी हो दे देतन भौजाई तब तक। गड्डी बहन ना बांटे वाला काम ना होए ना। ए भौजाई, ए छोटू, नंबर नोट करवाई दे। चला, ठीक। गाँव नोट करवाई, सांसद जी से संपर्क करवाऊ। लिखा। सांसद जी, रज काई फोनवा देता ना। ना, हम लिख लेते, डायरी में लिख लेते। ले भैया, डायरी ले आवा। लिखा। बोला, बोला, बोला। हाँ, 89। 33। 33। 12 35। ठीक भौजाई। नमवा इनकर पूछ ला, ताकि बाद में नमवा का है? सुशीला। अरे ये कई जान तो का समझाई। सांसद जी, थोड़ा बीमारी बा हमरे। बीमारी बा, यहाँ हरवाई चक्कर पर रहा का? ए भैया, देखा वो ऐसे का आदत बचाना कि नहीं? हाँ, वो का इग्नोर कर। ए बाबूजी। इनकर, मतलब, मन बात जिन लावा। इनकर मन बात जिन लावा। सांसद जी, चला, ठीक। चलिए। चलो, ठीक। एका जिन ताने रहा करा, गाँव सब देखी, का डराई नहीं जानता है। ठीक बा, ठीक बा, हाँ, सांसद जी। जान तो कुकुर सुकुर देख के रफ्ताई ले ही थी। ठीक बा। अरे मोरी माई, पियास लग गई। ए, पानी ले, पानी ले, पानी ले। हम ये बाल्टी आयो, कदिन ले जाता। क्या खाना में पानी पिए का होता है? ले पानी पी लेते। सांसद अरे जी। भाई, इतना व्यवस्था करे का जरूरत रहा? सांसद जी, ला पी ला, छेना वाला खाई ले। नहीं, छेना ना खा, देखा हमारे शुगर बा, जाना कि नहीं? अरे सांसद जी, बड़ा प्यार से लिया, लड़के खाई ले। अरे ठीक बा भाई, लड़का प्यार जायज बा, हमारे देखा। अरे समोसवा ही खाई ले ला। नहीं, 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 हमारे घर में देखाएं, वो आप सब खा, सब जने खा, दौड़ो धूप तहत गया, सब जने पानी। ए भैया निकेश, पानी दे ला, दे। खा, समोसवा खा। खा, खा, खा। ला हो गनर महोदय, खा। खा, खा, खा। अरे आराम है, आराम भैया। खा। हाँ? आराम है, आराम खा। चलो ठीक बा। गाँव घूमे, गाँव घूमे आई है, आराम है, आराम से खान, कहीं कहूँ पाए नहीं है। छोटू, सांसद जी हैं, आपके क्षेत्र से चुनाव लड़त हैं, इनका भारी मत से जितावा जा। बहुत जुझारू प्रत्याशी हैं। अब की दान तोरे घरे नलका न हो, समरसेबुल लगवा दे। ठीक बा। हाँ, लेकिन जितावा, जान ला। इंसिन पिंसिन जितनी हो, कुल बनवा देब। जौन खपड़ा सपड़ा धरे हो, कुल उजरवा के नया पक्का बनवा देब। चला, ठीक बा, हाँ। जिताए देब अब की। हाँ, तो जाए बस, अब की जाए, फिर जाए, जाने कि नहीं? नौकरी चाकरी लगवाई देब तोहार। सांसद जी, के मावा ही चला, इनसे मिल लेता। अच्छा, अच्छा, अच्छा। मावा पा लागी। भगवान बनाए रहा है। भैया। मावा, हम वोट ले आई है, चुनाव लड़ते सांसदी। अरे, यही ना लड़ाई के बाटे, मार झगड़ा ही ना करे। अरे, मार झगड़ा ना मावा, वोट, वोट, तो वोट लड़े। बहुत सब जने आवत है, का बनाए ना मार, कुछ नहीं दे। अरे मावा, हम अबकी दाईं तोहार मड़ई हटवाए के पक्का बनवाए दे। अरे, तोरी ना बहुत जने हर सलिए खड़ा होत हैं तो आवत है, मावा, हटवावत अरे हैं। मान मावा, हमें विश्वास धरा एक दाईं, उठ जा, जा, बस। दादा, ले भाई दादा करा था, का बनाया है? अरे मावा, तू चिंता काहे के हो? अब हम बाटी ना, हम चिंता जिन करा। सांसद जी, लाई फोन, तब तक हम बात कर ले। अरे भाई, इन सब लोग परेशान किए हैं। माई, चिंता जिन करा। अरे माई हमार, अरे चला। माई हमार, देखा, वोट दिहू अबकी दाईं। हाँ। हाँ, अब दाईं ना पक्का करी बनवाए दे, बताऊ। अरे बहुत तो इनसे नहीं भैया, सब आवत हैं। माई, तोहार इंसिन पेंशन कुल बनवाए दिए हम। जानू? विश्वास करें मावा, विश्वास करें। हाँ। आप एक बार और करें, जब इतना बार देखें, एक बार देखें और। हाँ, हाँ, ठीक बा माई। चला, ठीक। जाए दूसर दुआर देख लेई। जा देख। हाँ, जाते जाते आशीर्वाद द पहले, आशीर्वाद द। आशीर्वाद दे। हाँ, हाँ, अब कितना जीत जाई। हाँ, जीत। चला, ठीक। माई, प्रणाम माई। सांसदी क चुनाव लड़त ही हम। अबकी दाईं हमका वोट दा, जितावा। ई घर दुआर आपका है, झोपड़ा फोपड़ा? हाँ। अबकी दाईं बन जाए। ठीक। दादी, आप चिंता मत करा, एकदम कुल बनवाई देब। ई कुल छेड़ी भेड़ी के रहाई बनू, कुल व्यवस्था हम देवाई देब। हाँ। ठीक। बस समझाओ, समझाओ, समझाओ। सांसद जी के पास व्यवस्था बा, तोहार छेड़ना एक साथे चार बच्चा दे।